देखा बहिनी, देवरानी रहे इहे सुख होत है, 4 बजे नहीं कि हाथे माई चाह पहुँच गया। बहु बढ़िया चाह है, एकदम अदरक वदरक एकदम स्वाद जान ही परत है। कड़ी चाय पत्ती, अबगा दूध, बड़ा मजा आवत है। केकर फोन आइ गवा? मुँह चहवा डरते ही राम उदे कही थई, यह दिना में छुट्टी नहीं मिलत है। हेलो, हाँ, के बोलत हियू? हेलो, हाँ सहेली, भुलाए गयू हम्मे तू? अच्छा, फूलमती बोलत हियू? बोलो, बोलो बहिनी, का हाल चाल है? बड़े दिन बाद आज सुधियानियो, कहूँ गलती से नाई नंबरवा डायल वायल होइ गए? अरे नाही मोटका, गलती से नाही डायल होइ गए। अरे हम ये पूछत रहन, मने बस्ती बजरिया वजरिया अइबू कि नाही कि मस्किनवा बाजार कइ लेबू? कथुआ के बाजार रे? अरे मने करवा चौथ आवत है, तहार मनसेधू, अरे हमरे जीजू ई कौनो तुहें गिफ्ट उफट ना दी है? भूखी रहबू बहिनी, निराजल निराहार, कुछ गिफ्ट तो देबे करिहैं, सोना भय, चांदी भय। अच्छा, काहे तहार मनसेधू तुहें लादे रहत है का? अरे नाही लादे नाही रहते, पर करवा चौथ एक दिना दिया थे। अच्छा, अच्छा, तो मने का उपाय है ये बतावे खातिर फोन की हुआ का? अरे का बताई सखी, हम तो मांगे रहन सीता हार, पर गए सोनरा किहाँ, अरे बस्ती मा, बड़के शोरूमवा मा, तो गए, तो मने केहू कहिस कि सीता हार चूक गवा है, हइये नहीं है, तो मने दुई लरी वाला ही हार लाइ दिहे है मनसेधू हमरे। अच्छा, दुई लरी वाला हार बोलत हो कि सीता हार बोलत हो? कंफर्म ना भवा है, तनी फिर से रिपीट करो तो। अरे दुई लरी वाला, ओकरे साथे कनौ के सेट है कि छुच्छे हरवा है? नाही नाही, कनौ के सेट है। कहा तो व्हाट्सएप पर तोहरे भेजी फोटोया, चलावत वाला हो तो टच वाला फोनवा। हाँ मने काहे ना, टच फोन तो चलाई थे हम। तब तू अपने मनसेधू से काव लेबू? हमहू हरवे लियब। सोचे रहन चोकर वाला हार जौन आजकल चला है, गटई एकदम कसी रहा थी खूब, वह वाला सोची था सोने के बनवाए ली चोकर वाला हार। हे भौजी, गोबरवा बहाइबू कि नाही? हैजा गाड़ू नहीं के, देखात नाहीं है कि फोने बतवाई थे, यही गोबर और कंडी की बात करत हो। हमरे सखी हो, इम्पोर्टेंट कॉल है, इम्पोर्टेंट कॉल, जाने कि नहीं? अच्छा, हम जाई थे, बतवाई लिहू तो आए गोबरा बहाई दिहू। हे सखी, का भय? जैसे केहू बोला है कि तुम्हें गोबर बहावे खातिर बोलावत है। अरे नाही, हम्मे नाही, ये गाँव में रही थे ना, जनते ही हो, सब अपने घरे चिल्लाए चिल्लाए बतुआत है तो तोहरे आवाज आई गई। मने गोबर हो हम बहाइब। उहे कहा सखी हमरे नैहरे में रही तो जब उनके अम्मा चाहे बाबू गोबर बहावे कहा, कहा, "अरे दादा, गोबरा में बहुत गंधात है," तो कहा वह ससुरे बहावत हुई हैं। चलो ठीक है, रखी था सखी, चलिए हम काम वाम कर ली कुछ। हाँ, हाँ, हमहू रखी थे 10,000 के ई साड़ी हमरे लाए हैं मनसेधू, वह फाल लगाई थे करवा चौथ के री, रखी थे हमहू, बड़ा काम है। बताओ, सबके मनसेधू दुई दुई लर वाला हार दिया थे और साथे अटैच काने माह के। बताओ, हमार मनसेधू हमसे बस एक गोबर कछवावत है। जब से बियाह भय, गोबर काछत काछत हमार हाथ करिया होइ गए है। आज जो हार ना मिला तो अब की करवा चौथ ना भूखी रहब। जाने रही हूँ, आवे दियो, आज करकच करी थे। चली देखी बूढ़ा उढ़ा कहाँ है, वहीं जाए करकच करब। हाय रे दादा, बड़ा घाम है दादा, बड़ी गर्मी है। कैसे पतोहिए करवा चौथ रही है, बापाई रे बापाई। दयू तो जौन मेर घाम और गर्मी किहे है कि का बताई, नरक किहे है। आइ गयू अम्मा, बजारी गए रहियो, बतायो कि नाई गए रहियो। हम गए रहन उनके हियाँ चतुरका काकी के पूछे, तब वहाँ बताइन कि तहार बूढ़ा गइन है बजारी, यहीं हमरे हियाँ बैठी रहिन, बस का जानी का सुधियानी, बस बजारी चली गइन। अरे हाँ, यह तुहा लोग खाती करवा के साड़ी लावे गए रहन। हे लाओ अम्मा, हमें पकड़ाओ, आओ बैठो। ले पतोहिया ले। मोटकी पतोहिया के बोलाए लियो। अकरे बाद में एम्हा मा से जौन तोहरे तीनों जनी का नीक लागे, तौन दुई दुई ठवरी ले लियो, जानी कि नहीं? अरे अम्मा, बड़ी सुंदर सुंदर कलर है, बड़ी सुंदर सुंदर साड़ी है, जैसे बनारसी पैटर्न में है। हाँ अम्मा, कपड़ा वो बड़ा नीक है। वह देखा, मोटकी पतोहिया आई गए। हे मोटका, हलो, एमा मा से तुहें जौन कलर, जौन साड़ी नीक लागे, पहले दुई ठो तू लइ लियो, ओकरे बाद मा दखिनहा ललका बीछ के लइ लिहैं। हला, साड़ी लाए हन करवा खातिर, आपन ब्लाउज उलाउज सियाइ लिया। हाँ जीजी, जौन तुहें नीक लागे पहले तू लइ लियो, ओकरे बाद मा हमरे दुई जनी लइ लेवा जाई। हम ना लियब साड़ी वाड़ी, जानियो कि नाई बुढ़ंचा, जानियो कि नाई, हमरे सहेली का दुई लर वाला हार उनके मनसेधू गिफ्ट दीन है। तोहरे बेटवा बनवारी हई झगड़ा उ नहीं के, वनके खातिर भूखियो पियासी ना रहब। हम्मे कुछ सोना और चांदी चाही, तब्बे रहब भूखी पियासी। और ई साड़ी वाड़ी दे दे इन्हन दुइनों का, लइ लिया, हम ना लियब साड़ी वाड़ी, जानियो कि नहीं। ये बाप, ललकी देखा थी, बड़की जिज्जी कैसे बतुआत ही ना। अरे हाँ जिज्जी, देखी थे का सुन तो हन। हला साड़ी उठाए के बहाए दिहन बूढ़ा, जानी कि नाही, जब हम्मे हार लेबू तो तोहरे बेटवा के बरत रहब, नाई ना रहब, जानी कि नाही हमरे लुआट से। हे बड़की जीजी, ई कह विधि बोलत हिउ बहिनी? सुहाग के बरत हवे, काहे ना भूखी रहबू? मने इतनी बढ़िया बढ़िया बूढ़ा साड़ी लाए हिन अम्मा हमरे पचे खाती। अच्छा तो तू दुई नहीं तो तीन ले लियो, पर ना रिसियाओ बड़की जीजी। खबरदार, ज्यादा पिटिर पिटिर बीचे में बोलियो ना होयो। छोट हउ, छोटे निहायत हउ, ना उठाए पटक देब टेंगरिया तहार छितराई जाई। हम अपने मनसेधू खाती भूखी रहबे, तू अपने मनसेधू खाती तो तू रहो। तुहा बड़ा निक, हम्मे तो हार मिले तब्बे हम भूखी रहब। हार ताई अब होए करकच। हे मटका, कब्बे नाई तुहा झिनका गोहराए गए है गोबर बहावे खाती, अभी आयु नाई? ज्यादा हमसे बोलो ना टर्राई के, जाने कि नहीं? गोबर बहाओ तू, तहार माई, जाने कि नहीं? हम गोबर ओबर ना बहाइब। अब की हम करवा चौथ तब्बे भूखी रहब जब तू हमें खाती हार लेबो, और ना हार लेबो तो ना भूखी रहब। हार लेबू तू, हार लेबू? लाओ तो यही लगते हार दे दी, ले लियो। कब्बे नहीं से काम में देरी होत है, इन्हें हार चाही मोटका के, ले लियो, ले लियो, हार ले लियो, दे दी थे, रुकी रहो। अरे बाप रे, बाप रे, ना मारो, ना मारो झिनकू बप्पा, हमार गलवा लाल होइ जाई। लाल नाई, अब्बे तो हम मारी मार करिया बनाई थे, रुकी रहो। लियो, लियो, औरो लियो, औरो लियो, औरो हार चाही? नाई चाही झिनकू बप्पा, नाई चाही, अब ना मारो हमें, अब ना मारो। रहाई दे रे बनवारी बेटा, रहाई दे, एकरे अकिल बुद्धि नाई है। केहू के देखा दाखी एकर सहेली हार पावत रही, मारे मांगत ही। नाही बड़की जीजी, हईन बड़े काम के, कूटी जात हिन, बहुत नीक है। ये बहुत सबके देखी देखा कूदी परत हिन। नाही अम्मा, ये बड़े गुन के हईन। केहू कौनो चीज पहिनत ओढ़त देख लिए, बस इन्हें चाही उ चीज, इन्हें लतियाई वो सही है। ले हार ले, औरो हार चाही त बताओ हमें, औरो तुहा हार दी। ना मारो झिनकू बप्पा, प्लीज, सॉरी, सॉरी। अब हमें कुछ नहीं चाहिए, तुहा खाती हम वैसे भूखी रहब। कुछ ना लाए, हमें ताई मिठाइयो ना लायो।